अरे सारे, कहाँ फँसाइ देत है बे? फेटारे? कहो फेटारे? का बा गुल्लू? का प्रधान जी, अबे प्रधानी न जीते, अबहिने तोहार फाटे लाग। फेटारे प्रधान। मुर्दाबाद। मल्लू, यहाँ भाई हुले पंचर हो गया भैया। अरे प्रधान जी, गलती होइ गई, अब की बार सही बोलब। जिंदाबाद बोला, मुर्दाबाद नहीं। अच्छा, अच्छा, जिंदाबाद। हाँ। चला ठीक है प्रधान जी। फेटारे प्रधान। मुर्दाबाद। फिर? अरे प्रधान जी, का बताई, गड़बड़ा जात, जुबनिया फिसल जात बा। अबे भांग वांग खा यार, का ई? अरे तो भाई, तोहार जुबान हम छेनी हथौड़ी लेके सही कइ दे, फिसल दिया है जो। प्रधान जितावे का है ना? ठीक बा, अब की सही बोलब। तो केथा बेर इनके साथे लाग, तू हरावे बरे का? नहीं, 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 जितावे बरे लगा। करमेसिंगे तो करता ही। ऐसन करबे कन्वेंसिंग? तब कैसे करी? जिंदे बात तो बोलता ही। हाँ, जिंदाबाद बोल दिया। चला, अब की बार जिंदाबाद बोला। जाना हुआ हार गया। करे? नहीं। अगर पे होबे ना, तो मारब गिराई के वहीं। ए, प्रधान जी, अब जीते नहीं, पहले न पिया देबा। हाँ, अगर जिंदाबाद बोला। हाँ, ठीक बा भैया, चला। आगे से। चली प्रधान जी। अरे गुल्लू भाई, रुक के हो। अरे चुचाई बेटवा, अरे चुनाव खड़ा है हम भैया, अपने अम्मा बाबू करे ना, हमार प्रधानी चुनाव जितवाई दे। जितबा ना, फर्जो परेशान ना होवा तू। अरे यार। अरे प्रधान जी, तू जितबा, 20 वोट हमरे तरफ से है, तू परेशान ना हो, कन्वेंसिंग पूरा फ्री करब हम। जियो शेर, बस अपने घरे वाले अम्मा बाबू करे एक बार सपोर्ट करें। विकास मजाक ना करे, गांव ठेका लगा दे सारे गांव। जी प्रधान जी, प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। आगे चल। मिल गया है वोट। फेटारे प्रधान। जिंदाबाद। फेटारे प्रधान। जिंदाबाद। अरे भैया दुधई, का हाल है हो? ठीक है भैया, ठीक है एकदम। आज दूध देने आ गया का? नहीं यार भैया, असल में ना रतिया में पड़ौना तुराई गिरन, भैंसी के सारा दूध हुए पी गया। अच्छा, अच्छा। कहत हई भैया, अब की प्रधानी खड़ा है, एक ना भैया सपोर्ट कर दे भाई। इस तरह प्रधानी न जीतबे भाई तू। तो का करी बतावा? अब ठंडी आइ गया है यार, हमरो सब कुछ व्यवस्था करा ना। अच्छा, रजाई बंटवा दी, कंबल? रजाई कंबल की बात ना करते ही। हाँ। अरे यार, हम सब रंडुआ मनई, यही बताओ, बियाह उआह कराए देते। तू सब यार भैया, आज के लौंडे खुदे पटाए घूमत आया, तू हमसे बियाह करे कहता। के बियाह करता है आजकल बतावा, सब लव मैरिज करत हैं। अरे प्रधान, तोसी करे के ना कहता है। हाँ। मतलब कौनो लड़की होए तो। अरे लड़किन से बात करता है हम। ए, तू ही कहा था हमसे करे के होए तो। अरे यार जानता भैया दुधई। हाँ। चला ठीक है, एकदम जितावा, सबको बियाह करो, ये कोरिया से। सुन ले जाओ। ठीक है। वैसे प्रधान जी बात सही कहता है, अगर इनके सब बियाह करा देवे ना, तो वोटो बढ़िए। तो फिर? डबल वोट हो जाए। डबल वोट हो जाए। अरे ठीक है भैया। ठीक है। अरे कुछ लेबे हो? नहीं। ले रम, एकदम मिटावा गम, मारे जा दम पे दम। ठीक है। ऐसे ठीक? ठंडी न लागे। हाँ, चला आगे बढ़ाओ गुल्लू भैया। चला। अरे सारे, कहाँ फँसाइ देत है बे? फेटारे, कहो फेटारे। का बा गुल्लू? का प्रधान जी, अबे प्रधानी न जीते, अबहिने तोहार फाटे लाग। अरे तो का करी, हुआँ मार खाई हम? अरे हम उ बात ना करती प्रधान, तोहार पैजामो देखा जैसे भाव खुलि गए होए। अरे यार गुल्लू, ये काम में छितरा ये सार नहीं क्या हो? हमका लागल लंबा लंबा फाल मारे ना, यही से चुर्र पुर्र सब फाट गया यार। तुहूँ तो प्रधान जी, बे प्रधानी ना जीते हुआँ जाके लंबी लंबी हाँकत है, ई कराई देब, ऊ कराई देब। ई कहा तोहका पकड़ ना पाइस, अगर पकड़ पाए होत ना, ई जौन तोहार प्रधानी कचूमर है, उ सारा निकाल देत। नीचे उतरबे अब। आराम से प्रधान, देखे ससके जिन पेड़वा में। अरे यार, पिछवा खोंचा गड़ गया है यार। अरे तो देख के उतरा, नाहीं तबे निचवा फाटे, पिछुआ फाट गई। का भा? ई पोखलइया ही चली गई पिछुआ यार। अब का करबे? ई केकर मेहरारू रही भैया, जौन खेद ली डंडा लइके? टंठू के मेहरारू है। हाँ, तो हम गलतिया का के जौन हमका खेद लीस? उ गलती तो है ना, ना प्रधान जी। हाँ। असल में जे प्रधानी लड़त है ना, प्रधानी से पहले ओकरे घरे जइहें, कहिहें तोहार ई कराई देब, हम ऊ कराई देब। अब केहू जने जीते के बाद कुछ करउबे ना करतेन। अरे तबे हम नवा नवा ही यार, हमका काहे खेद ली? आई तो कहा बच गए भाई से जान लेना है फिर। अरे तो ओकरे लगे सब नवई जात हैं, जे लड़त रहत हैं। चला, यही छितरा यही है सर। कैसे करबे अब? का कैसे करब का है? का के नीचो थोड़ी लखत है यार। चला फिर। ओकरे घरे न चला। हाँ, हाँ, ओकरे घरे जिन चला अब। एक काम करा रे, इज्जत कैसे लेके आओ जा पहले तू। हम उनके घरे न जाब भाई। अरे तोहका चीन्हत आवत जात रहत है तब तू। जा लेके आवा, जितना कहे उतना कर जा। गुहार लगाब तो आया तुरंत फिर। अरे यार, तोका गोहार कान के यहाँ दिने में लगाए बतावत हाँ। गोहार ना मार ले, पकड़ के मारे लाग, हम ओकर बात करते ही। जा तू लेके आओ, बताई चली अंते। अउ बैग लखा था हुआ तू। को प्रधान जी? हाँ। कहा थी सुबेरे के झगड़ा और संझक पानी जल्दी बंदात नाहीं न? देख बे, ई नाही। हाँ। सुबेरे के झगड़ा, संझक दारू। हाँ। बंद ना हो। काहे बरे जानता है? हाँ। अबे तो वो गरिया उधर ही अंदर बस बहुत। कहो। हाँ? मलहुआ सार कहाँ भाग गए होई? उ सार हमका लगा दूसर रास्ता कौनो पकड़ लिहिस यार। तुहूँ फट्टू फट्टू आदमी के ले आ प्रचार करे बरे। चला जाए दे सारन, चला आगे चला भाई। चली? प्रधान जी, तू तो एकदम बरधा होइ गया है। का कहा गुल्लू? एकदम बरधा होइ गया है, और का। जितना हम तोका बैठा के ढोवत हई ना, अगर इतना प्रतापगढ़ में ठेला चलावत होई ना, मजे के रुपया कमाई लीत। अरे प्रधनिया जीते दे यार, तोहरे कौन पैसा डाल दे यार, बकवास करता है। चला यार, तू यार, अब से मनाई ऐसे। अरे पहले जीता था, सहूरे ना सही। ए गुल्लू। हाँ प्रधान। भौजी अब भारत ना पहुँचो, मन पैसे लौट जाए की। हम ना जाब, बता, बता। काहे ना जाबे? हम कहा थी प्रधानी तू लड़त है, तू जाबे, हम का करे जाब? अरे हमारे साथ तू आना, जा पर छुअल तू उनका हम बकावा कहे जा तू। अरे यार प्रधान जी हमका फंसावता है, मतलब एक दाँव खेदा गया यार। अरे कौन को लड़के लोग फंसाऊ हम? अरे जा पर छो। मतलब प्रधानी तू लड़त है, जाई हम पैर छुए हैं? ऐसा तो हमारे आदमी बता दे, हमका आदमी है। इस तरह तू प्रधानी जीतबे? तो जौन करो उतने करबे ना, जा पैर छू पहले। हट! ई कावा करता हो तू? अरे भाभी जी, प्रधानी लड़ता ना फेटारे, तू है पैर छुअत है। अरे तो तोहरे फेटारे प्रधानी लड़त नहीं कि कौनो पैर छुए के तरीका आटे, तनिक ढंग से पैर छुआ जात है। अरे डर लागत रहा ना। हम तो सोचे हमरे गोड़ा में कीड़ा लपेटे लाग। प्रधान आवा हो। मारे आधा जीव निकाल दे है। अरे नमस्ते भाभी जी। नमस्ते, नमस्ते। हम छटारे वर्मा। हाँ, बतावा। तोरे गाँव चुनाव लड़त है प्रधानी के। हाँ तो का कीन जाए फिर? एक जना हमहू मौका दे। अरे प्रधान जी, उल्टा सीधा ना बोला करा। कौन मौका दें? अरे प्रधान बने क्या? हाँ, देश का है ना। प्रधान के नमवा पहिले लइ लेवा करा, ओकरे बाद अगवे बोला करा तो। मजाक ना करते भौजी, एक ना प्रधानी जिताए जाए, जवन कहबू तवन कर देखाऊ, अगर ना करे ना, ये आलही मुखिया ही बनवाए दे। एक काम करा प्रधान जी, छुरा खरीद के पहले से धइले। गुल्लू, अब हम बहुत मार मार बता देते हैं, हमारे हाथ काबू ना करे जाने रहा। अरे, ई बात सब कहत हैं, हम वही बेरे पहले तो कह देते हैं। अरे, प्रधान बने से पहले ऐसे सब आवत हैं, लंबी लंबी फेंक के जात हैं। अरे, हम छोटे छोट फेंकत है, हम बड़ा बड़ा ना फेंकत है, एक बार मौका दो दे बाप। का रे प्रधान जी, गुटको थूकिन के बाद करा चुआई लेता है कपड़वा पे। गुल्लू, गुटका ना वे पान ना। हाँ, वह पनवा है। कहत ही भैया? हाँ। प्रधान बने से पहिले इनका ई हाल यह बन जइहें त का होए? कवन हाल यह है? समझे वाले सब समझ लेहे होइहें। अरे अनारा भौजी, का कहा चाहती है तू? अरे यार, ये कहा चाहती है प्रधान जी यार? अरे, ये असल में हवा लागे बिना खोले ही हम। अच्छा, अच्छा, ठीक है फिर तो। ठीक है, पक्का से हमने घर से फोटो मिले मैंने। हाँ, हाँ, एक दाईं तुहू कोटवा देख लीन जे, सब प्रधान के देख लीन गया है। टेंशन ना, हम पूरा गाँव में विकास करब, जवन जवन के कई ना देखे, ओकर कई देखाऊ हम। अरे, इतना जिन हाँका कहत है ना, जे ज्यादा हाँकत ना, उ कुछ ना कह पावत। ना, हम हाँके वाले ना वही, हम करे वाले ही। चला देखा जाए। चल बैठो। हमार ना है। तो? इनका। मतलब प्रधान, तू लड़ता पैर हम छुई? अरे साथे आशीर्वाद ले। खुश रहा। ठीक है। चली? चला ना, टिक जा। नहीं, टिक ना पाऊँ, जान दिया है। करा। और पटरका भौजी भले हा? हाँ भैया, भले है। कहाँ गए राजकुमार भैया? कहूँ गाँव में गए होइहैं। अच्छा, अच्छा, बताओ हमारे बारे में। अरे फेटारे भाई, अब की प्रधानी लड़त है ना। अच्छा। हाँ, तो इनका सपोर्ट करू, काफी अच्छा इंसान है, नामिया रहा, फेमस है वैसे। तो देखाइन में लागत है। हाँ। हाँ, हाँ। अरे वो सब जाए जाए, वो सब ऐसे चलत रहा थे। हाँ। बाकी व्यवहार इनका अच्छा रहा, सब सपोर्ट कुल से मिलता है। अच्छा। हाँ। एक बार आपो हमका वोट दे, मजाक ना कहत ही, गांव विकास के नदिया बहा देब हम। सब जने आवत हैं, ऐसे फेंक फेंक चला जात हैं, बाद में दिखाई ना पड़ता है। हाँ। मान ला नदिया बहुत बाढ़ है, ये गाँव बह सकत है। अरे बे, विकास के नदिया बहाऊ बे, काम काज के देखाऊ। अच्छा, हाँ। तोरे घरे बिजली की जगह हम पैनल लगवाउब। हाँ, जना बिल नहीं आवे। हाँ। प्रधान बने के पहले इसे सब कही के जात हैं, बने के बाद ना दिखाई पड़ते हैं। अरे, हम होमक प्रधान ना वही हम। अच्छा। हाँ, हम ईमानदार प्रधान ही। चला, एक बार तू दई के देख लेबे। चला, ठीक है, बस ये सपोर्ट बनाए रहा, बाकी जीते के बाद तो काम होबे करे। हाँ। ना, हम साथे बराबर है ना, हमार सेवा करत है। हाँ। समझा करा। खुश रहा भैया। मैं पड़ाका पड़े, समझा करा कुछ। अरे ठीक है प्रधान। चली? हाँ, चला। हाँ, धो ले। बटन धो ले, बटन धो, बटन धो जल्दी। बटन धो जल्दी, देखत है। धो ले हैं प्रधान जी। अरे धो दे दू तीन। धो ले भैया, रहा है तो धो। धोए हैं प्रधान। पटरका भौजी देखा बटन धो दे दू तीन ठी बे। अरे धोए हैं अंदर कहा धई दी। नहीं, धर, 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 तकलीफ हो, धर, धर। चल, अपन एक बादो देख ली थे। ना, टेंशन ना लो, सब काम करत। चाहे रात दिन कौनो हो, तुरंत पहुंचब हाजिर। चलो, ठीक है। चली? चला। हाँ, चल। ठीक, नमस्ते। नमस्ते। काका नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे काका, हम फेटारे वर्मा आपके गाँव प्रधानी लड़त ही। अच्छा, जल्दी भागा, भागा भैया, भागा जल्दी से, भागा। अच्छा भाई, आओ बैठो, बैठो, प्रधान बैठो, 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 बैठो। अरे। अबकी तोहरे जलवा है। अरे काका। अबकी जितना हमार वोट है, तोहरे उतर पड़े। अरे धन्यवाद काका, धन्यवाद। अरे हमरे तरफ पूरा। एक दिन संभाल ले काका। ठीक, ठीक। ठीक है काका? ठीक। चली? चलो। अब सेवा पानी कर रहा। अरे बहुत, जितना वोट बा सब तुहिन के मिले अबकी। धन्यवाद काका, हाँ। ठीक है, बैठा। अबकी बार प्रधान बनबे। ठीक, ठीक है। चल, चल, चल।